केथुआ से झरत बार ककहिया मोरे नैहरे में छूटी गे। केथुआ से झरत बार ककहिया मोरे नैहरे में छूटी गे। अबहिन मोटका के जून नाई होत बा खाना बनावे का। दुनिया के खाना बन गे होए, लेकिन हमरे मोटका का जानी केतना कंडा ढोए के लावत हैं। ससुरे से नैहर ना जइबे, बलम 100 नंबर बुलइबे। तुहूँ का जेल भेजवइबे, बलम 100 नंबर बुलइबे। जो तोहरी अम्मा हो लड़िहैं हमसे, जो तोहरी अम्मा हो लड़िहैं हमसे, उनका बहर कई देबे, बलम 100 नंबर बुलइबे। ससुरे से नैहर ना जाबे, बलम 100 नंबर बुलइबे। तुहूँ का जेल भेजवइबे, बलम 100 नंबर बुलइ। जो तोहरी भौजी हो लड़िहैं हमसे, जो तोहरी भौजी हो लड़िहैं हमसे, उनका अलग कई देबे, बलम 100 नंबर बुलइबे। उनका अलग कई देबे, बलम 100 नंबर बुलइबे। तुहूँ का जेल भेजवइबे, बलम 100 नंबर बुलइबे। ससुरे से नैहर ना जाबे, बलम 100 नंबर बुलइबे। ससुरे से। लागत ही हमरे मोटकी कहूँ गावत बजावत आवत बिया। इनका मोटघोलरा का सिर्फ गावे बजावे के कहा, गावे बजावे के। खाना बनावे के टाइम ना होत बिया, ना देखत हैं कि बुढ़िया भुखाने बैठी बिया। ले सासू माँ, आई गे लइके कंडा। देखा तो कंडा के लगे एकदम भीड़ लाग ब्या। अपने पड़ोसिन के, सबके बिटिया बहिन गए हैं, कंडा पाथत हैं, लइके आवत हैं। हमरे एक जनी हैं, का जनी कहाँ घूमत रहत हैं। हे अम्मा, बहिनी कहाँ गइन? खनवा नाई बनावत हैं? अब तोहरे रहत भे बहिनी नहीं खाना बनावे का। बहिनी बहिनी करे हो, बहिनी कहाँ गई, बहिनी कहाँ गई? बहिनी गइन पढ़े। हम कहे जा अपन पढ़ाई देखा, अहीं अपन पढ़ाई नुकसान कई के न बैठा। और चली गइन पढ़े, जा बनावा खाना। जात हई बनाई थे, पढ़े गहइन। वो देखत हई पड़ोसन में बिटिया बहिन है, कुछ ना कुछ करत रहत हिन। हमरे एक जनी हइन, दिन भर खाई थरिया नाई धोती। कुल इहे बुढ़िया आई है, दूसर केहू ना है। देखी थे बनावत हैं, इस पे टन्ना बनावे। आए हैं बहिनी बहिनी करे, इनका बियाह के लाई है, हम देखे ताई बहिनिन हमार हइन बनवे के। बहिनी हमार बनाई देइहैं, बैठ के खइहैं। इनके मोटका के हिले डोले के मन नाई कहत, ये पेटे के पानी नहीं हिले पावे। इनका बुढ़ंचा का आज हम मेवा मिश्री खियाइब, खइहैं अब्बे। जाई जल्दी दलिया चौरा लइके खिचड़िया डार देइत, नाई बा बुढ़िया के आग उधिराई जाए। खैला हो राजा बनैबे ये खिचड़ी, खैला हो राजा। हे जाने मन हे, अबहीं हम्मे उतार द्या, अब नाई त हमार भौजी और हमार माई केहू देख लेइहैं। अरे चला नइके दुअरवा तक चल चली। नाही नाही, हम कहत ही हम्मे उतार द्या, अब केहू हमरे देख ले। अच्छा बिहान कवनी टाइम अइबू, पहले हमें टेमिया बताई द्या। आजे के टाइम आइब, आजे के टाइम। अरे घरे से कहि के निकरि जात हई पढ़े, तो वही टेमिया आइब ना, वही मिले, वही सरपतवा के लगा। नाही, सरपतवा के लगा ना, वही पेड़वन के लगा आऊ। ठीक बा, ठीक बा, हम उतारा चली। हे ननद रानी, ई गुलछर्रा कहाँ से उड़ाई के लौटी है? अब लड़किया कौन रहन जौने के गाड़ी बैठ के आयु है? हे भौजिया, भौजी हो तो भौजी के न्याय रहा, भौजी के कायदे में, और ज्यादा हमसे तीन पाँच करे के कोशिश न करा। हमहू पढ़त लिखत हई, तोहरी के न्याय अनपढ़ गवार नाय हई। चाहे हम लड़किया के साथे घूमी, चाहे जहाँ घूमी, तू हमरे जिंदगी में दखलंदाजी दे के कोशिश न किहो। चला का करे हम दखलंदाजी देब, हमहू चलत हई बूढ़ा से बताइत है। ई हमरे जगहिया बब्बे छोटका होतिन ना, छोटका देखे होतिन तो पता चलत तोहरे लोग के। ई तो शुक्र मनावे छोटका नैहरे चली गए हैं। नाहीं तो छोटका का कइले है, तू का कइ लेबू? तोरे दुनो जनी के नाई अनपढ़ गंवार नाई है, अब हमरे बीच में दखलंदाजी दिहो ना। चली हैं बड़की छोटका छोटका करे, इनके छोटका के हम डेरात हई। अरे बूढ़ा कहिहैं हमार बिटिया स्कूले गई ब्या, पढ़त लिखत ब्या, और बिटिया करामात त नाई देखत हैं, बिटिया कैसे इहे गुलछर्रा उड़ावत बाटे। चला हमार का लागत बाटे, जैसे करनी वैसे भरनी। ए भरिहें बूढ़ा, हम्मे का करे के बा। देखा बूढ़ा, देखा उ है, देख ले अपने अँखिया से, तोका हमरे ऊपर विश्वास नाई परत। हम कहत रहेन त कहू हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावत हऊ। देख ले बूढ़ा उ है, कहाँ के लड़किया है उ? आज इनका हम खूनी थे, इनके पढ़ाई लिखाई अब बंद कइ देब। हमसे कहिहैं जात है अम्मा पढ़ाई लिखाई, और देखा कैसे आए के आड़े आड़े लड़किया के साथे बतियाती हैं। हमसे पतोहिया कल्हिये कहिस, लेकिन हम एकई बात माने ना। हम कहे पतोह है, कहूँ ऐसन न होए हमरे बिटिया के ऊपर गलत इल्जाम लगावत होए। यही के नाते हम एकरे ऊपर भरोसा ना किहे। हम कहे का पता गलते इल्जाम लगावत होए। देखा बूढ़ा, देखा, हम सुने रहे हैं कि यही पेड़वे के लगा बतियान हैं दोनों जने मिले के। हम कहेन बूढ़ा चला पेड़ के लगे। ई कौन है रे? कौने के साथे है तो गुलछर्रा उड़ावत है? हे, जल्दी निकरा, जल्दी निकरा, हमार माई देख लिही। कौन रहा रे? कौने के साथे रहे तो बतियात हिया? माई, हमरे स्कूले में कई दोस्त रहे हैं, हमें छोड़े लाए रहेन। आज देर होइ गया रहा, हम कहे चला छोड़ द्या, तो हमें छोड़े लेके आएन हैं। रहिया तो आज तोका हम लतियाइत है, कैसे तोका देर भा है जौन छोड़े लेके आ है, और कल्हिया कैसे आए रहा है? अरे कल्हिया केहू ना आए रहा माई, झूठे भौजी कहत हैं, हमें झूठे इल्जाम लगावत हैं। अब हम तोहरे ऊपर विश्वास करब? तोहरे ऊपर अखिया कगवा देख ले। उ हमसे कल्हिए कहिस, लेकिन ओकरे ऊपर हम विश्वास नाई किहे है। हे दुल्हनिया, एक ठे ठेका धरे है, ठेका, वो ठेकवा लाओ तो। आज वही ठेका, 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 इनका हम ठेकियाए नाई। ई का होइगी बूढ़ा, कैसे बहिनी बेहोश होइ गई? भय रहे तो बेहोश होस, बेहोश होए चाहे मरे, इनके हम बहुत दुलार कई देहे रहे, बहुत। नाही अम्मा, रहिया डॉक्टर बुलावे द्या, का जनी का होइगा बहिनी का। हाँ डॉक्टर साहेब, हाँ, तनकी हमरे घरा चला आवा। देख ला तनकी डॉक्टर साहेब, निकक देखा काहे हमरे बहिनी बेहोश होइ गई। अरे, तुम्हारे घर तो खुशखबरी आने वाली है, खुशखबरी। ये तो माँ बनने वाली है, माँ। मैं सच कह रहा हूँ, तुम्हारे घर खुशखबरी आने वाली है। ई काव कहत है डॉक्टर साहेब, कैसन खुशखबरी? अरे, मैंने बोल दिया ना, ये माँ बनने वाली है, माँ। फिर मैं चल रहा हूँ, अभी वो होश में आ जाएगी। अब देखा बूढ़ा, देख लिहू करामात अपने बिटिया का। अरे मोटकी, कहाँ मुँह छुपाइब रे? ई तो जान ले छोटकी नाय ब्या, नाय तो छोटकी होत ना, तो जियब दुश्वार कई देत जियब। का भवा भौजी? आइ गे जिज्जी, आइ गे सासू माँ। का भवा जिज्जी, काहे इतना दुखित हओ? कुछ ना रे छोटकी, कुछ ना। काव तहीं से बताई, काव भवा, इतना दिन तक नैहरे चली गए। बतावत है दुलहिन, हमहिन बतावत है। अब बड़की दुलहिन बहुत दुखित होइ गई हैं, काव बतावें। आ जौन तोरे हो ननदा हैं, तुहूँ बहुत मानत रहू है, बहुत। वह देख लिया, का जनी कौने लड़का के साथे गुलछर्रा उड़ावत रही हैं, वही लइके लड़का घूमत हैं पेटे में। सही है सासू माँ, ई कैसे? अरे पूछा, तोरन लगत बैठी यहीं, पूछतू काहे ना अब आए हो इतना दिन के बाद? हे बहिनी, जवन सब कहत बा सही है, ई कैसे होई गे बहिनी? अरे तोहका इतना सिखावत पढ़ावत रहे बहिनी हो, पढ़ू लिखू अच्छे से, अच्छे से आऊ जाऊ, देखू कहूँ यहर वहर रास्ता ना भटकू। अब का बताई भौजी, का बताई, बहुत बड़ी गलती कई देहे भौजी। उ लड़किवा कहिस हमसे कि तोसे हम बियाह करबै, वही के झांसा में आए के भौजी इतनी बड़ी गलती कई देहे। हाँ तो बतावा, उ कहाँ के लड़किया है? लावा ओके नंबर दे, हम बुलाई थे उनका, कैसे ना बियाह करिहें? जब अब कुल करे हैं तो बियाहो करें। ठीक बा भौजी, फोनवा करा, हम नंबरवा देत हई। हेलो, हेलो, हाँ, कौन बोलत है? अरे तुम कौन बोलत हो? फोन तो तुम किहे हो। अरे हम तो बसंती के भौजी बोलत हई, बसंती के। और तुम कौन बोलत हो? हम चौहान बोलत हई। कल आई जाओ हमरे घरा, थोड़ी सी बहुत जरूरी काम बा। पता न का हमरे बिट्टी तोका बहुत बखानत रहिन है। ठीक बा, ठीक बा, कल आई जाइत है। हे जिज्जी, हे सासू माँ, चला जा आराम करा, सुबेरे के आवत हैं, बिहान उनका बुलाए है। आवे तो देखित काव कहत हैं। जब बेटी से कहे हैं सदिया कराई का, तो चला उन्हीं सदिया करवाई दीन जाए। टेंशनवा बहिनी हम्मे एकई ताई बा कि कहत है तो सब है कि हम तोसे बहुत प्यार करी थे, तोसे शादी करब, तोहरे साथे जिंदगी बिताई, तोहरे साथे रहब। लेकिन बहिनी जब एसस पे होई गए, केउ सदिया करे तब जाना। जिज्जी टेंशन ना लेव, टेंशन, चलो आराम करो, सुबेरे के आवत हैं। हाँ बताओ भौजी, आई गएन। ई कैसन इनके पूरा परिवारवा छेके हैं बसंती के? तो भैया ई बतावो, तुहिन हयो जौन हमरे बहिनी से प्यार करात हो? लागत है दाल में कुछ काला बा, कौनो बात बिगड़ गई बा, अब झूठ बोला झूठ। सही सही बतायो, और तोहका हम देखे रहेन है, तुहिन गड़िया से लेके आवत रहो छोड़े। कहिया हम लाए रहेन छोड़े? ए, ना हम उनका जानी, ना पहचानी, ना कहियो उनसे बातचीत भय बा। हम का जानी तोहरे बहिनी के? काव कहे रे, काव कहे, हम का जानी तोहरे बहिनी के? के रहा ले ले आवत रहा छोड़े सझवा के सझवा? वो तोहरे लड़के के माँ बने वाली हैं, और तोहका बियाह करे के पड़े, यही ताई बुलाए है। कैसन बियाह, कैसन लड़किया? ना हम उनके साथे आई जाई, ना उनका जानी। कैसन लड़किया, कैसन बियाह? हमरे सथवा चलत ना रहे के पार्कवा घूमे, तो को लाए लाए सझवा के हम्मे छोड़त रहो, कहत है कि हम इनका नाई जानित। ए, कहिया हम तोहका जानित है? आज तक हम कहियो कौनो लड़की से बात नाई किहे हैं, इतना बड़ा होई गएन। झूठ तो बोलेउ ना, नाहीं तो पकड़ के तोहका बांध के एतना मार मारब अब्बै ना। तोहका बूढ़ा देखे हैं, जिज्जी देखे हैं, सब झूठे बन गए बाटे। हाँ, एक दिन छोड़े लाए रहेन, लेकिन हम इनसे बात वोत नाहीं करित। इनका होत रहन देर, वहीं रास्ता में मिल गई तो लाइ के छोड़ देहे रहेन। अब हमहू चलित है, अब यही ताईं बुलाए रहत गयो है। ये चले वाले के ना हम कहत है कि तू चलो, तुहसे शादी करे के हौ। ई बताओ, एक महीने के अंदर अंदर शादी होइ जाए के चाही। रही बात शादी करे का, तो ना हम इनका चीन्ही न जानी और ना शादी करब। मारिन मुँहे में करिख्या लगाई दिहिन, करिख्या। टेंशन ना लेव सासू अम्मा, टेंशन भागई देव। बिहाने देखो उनके नाम FIR करत हैं। जी सीधे न करे, टेढ़े तो करे। अरे कैसे ना मनिहे जिज्जी, कैसे? अरे जिज्जी, ये ना मनिहे तो चेक कराई उठे ना। सही कहत है छोटकी। तो वीडियो कैसे लाग भैया, कमेंट करके बतावत जायो। और जे कमेंट करिहो, अगले वीडियो में सबके नाम लिहा जाए। हमरे पूरे टीम की तरफ से सबके धन्यवाद, सबके जितना जने वीडियो देखत है। ऐसे भैया लोग वीडियो देख देख लाइक शेयर सब्सक्राइब किहे रहो। अरे मोटकी जिज्जी, मोटकी जिज्जी के मनोबल बढ़ाओ भैया, फिर अच्छी अच्छी कार्टून वीडियो लेके आवत हिन मोटकी जिज्जी। और सबके तहे दिल से नमस्कार।